ए, गाँव बिसारती आया, शीशा, कंघी, स्नो, पाउडर, क्रीम, चड्डी ले लो, चड्डी लो, चड्डी। कवन या है ये धरा, ई चड्ढी उड्ढी बेचत बा, जाई देखी तो। जल्दी आओ, ले गजे का, भौजी लोग आओ। का बेचत है? तोहर सहूर उहुर बा कि नहीं? कैसे बोलत है? गुपचुप, गुपचुप वाला चीज तू चल्ला चल्ला बेचत है? का को चड्डी नहीं तब का कही? केकर चड्ढी बेचत है? मेहरारू चड्ढी बेचत है। देखाओ बे मेहरारू चड्ढी। चड्ढी ने का, गाड़ी कबर में है? अरे हइये धरे, तोरे बोले लग सहूर बा कि ना? तू गाँव गाँव तू बेचत है, बहन बिटिया सबके बाटिन, तोरे से समझ में आवत बा कि नहीं? अरे पहने वाले चीज है ला, देखा। वैसे तोहार साइज देख, हमें ला तोहर 32 नंबर होई। तू हमार देखत है, के नंबर हमरे लागत है, के तू साइज देखे है? उ जैसे शरीर देखे बाद भौजी ने पतला है, इनके हड्डी उड्डी बाना के बाद 30 नंबर के लागे। अरे हइये बस रुका, तू सबका इंची टेप लेके नापत है का? भौजी हो, बेचत बेचत एक्सपीरियंस हमरे होई गए, देखी ना, शरीर देख हमें पता लागे कितना बड़ा लागे रे। अच्छा, कौन कलर लेबे, पता, कौन कलर लेबे? हमार नंबर जानत है तू, हमरे यही नंबर लागे। अच्छा, ठीक, तू ना लेबू? नहीं, हम ना लेबे। ठीक बाटे, चला एकर नाप के देखाई, देख ले ने। तो हम का करा चली? नहीं, तू बेचत है, तू ही के देखाइब ना। हाँ, चली। चला, हाँ, चला। हम नाप दे? हाँ, चल, नाप के देखाई। चला। ठीक। नहीं तो छोट वोट हो जात, हम कैसे जाब तो कहे रे, का जानी कौन गाँव तू हल जाबा। चला, वही, हाँ, चला, हाँ, चला, चला, चला। आवा। ये बात तो साइज बा। अरे, हम आ रहे हैं, बेचे तो हमें पहले बेचे या है। ई मैंने बोला ना पावे बस। चला, चला। अब हम हिसाब खाना छोड़ दे। और बात, देखावा हमरे गाँव में, देखावा ना आज से।